बा, ए? का भइया? का बा हो? अरे भइया, हमार बेटवा पतोह हमइ घरे से मार के निकाल देहे हैं। काहे को हो? अरे भइया, का बताई, बतावइला नाहीं ने। अरे बतावा, बतावा। अरे भइया, हमार काल मुड़वा पिरात रहा रतिया कई। हाँ। हम कहे पतोहिया रच के एक पसर तेल धई देते त रच के आराम होइ जात। हाँ। अरे भइया, बेटवा नाहीं धरई देहेस। हाँ। वही हम कहे अब तोन्हन के घरे में ना रहई देब। अच्छा। उन्हन भइया मिल के हमहा के नाहीं रहई देत हन, घरे मार के भेज देहन। अब हम का करी, हमरे समझ में नाहीं आवता। बुढ़ाई दिया गुंडई करत है बेटवा पतोही से। अरे भइया, तेल धरवाए कवन गुंडई करत है, बतावा? अरे धई देतिन त कटि जातिन, पतोह रहिन न। आजकल के जमाना जानत है, उल्टा सीधा बा, झुठाई तउआत है बेटवा पतोही से। अरे का बताई भइया, हमार स्थिति बड़ी खराब होइ गई बा, जाए दे।